चली बहिनी, दतुइन कुल्ला तो कइन लेहे है, अब चली नाश्ता पानी करी। अरे, ई का? लागत दुलहिनिया आज जल्दी खाना बनाइ लिहिन का? बर्तन वर्तन खलिया लिया धरे हन, लेकिन कउनो मिली देखात ना अहिन। कहाँ अहिन कुल मिली? दुलहिनिया, ए दुलहिनिया! अरे अम्मा, तै उठि गए? उठ तो गए बिटिया, लेकिन कउनो मिली देखात ना अहिन। खनवा आज जल्दी बनाइ लिहिन का? खलिया लिया धरे हन बर्तनवा। हाँ, अरे अम्मा, उ भौजी, अरे अबे उठी नाई हन। हमें लागत है तबियत उबियत नाई सही होई, यही से सोई गई होई, आँख लग गई होई। तू दतुइन कुल्ला कइ लेहे? का करी अब हम, काउ खाई पी? जनते हू लेट होई लागत है तो हमार खसेवर होई लागत है। अरे अम्मा, तू टेंशन मत ले, हम जात ही ना, जात ही हम अब्बे चाय बनाई के लियावत ही, तोका देत ही। कउनो जरूरत नाई बाटे तोहे जाए के चाय बनावे बिदे। दुद्दू पतोह केथा बिदा आई हन घरे में। दुद्दू पतोहुन के रहत में हमार बिटिया जाए चूल्हा में चाह बनवाई? नहीं, नहीं, रहि जा, रहि जा, तबे हम एधन के होश ठिकाने लगावत ही। अरे नाही अम्मा, जाए दा। अरे कैसे जाए देई? केतना टाइम होत बाटे, एधन के कुछ सुझात उझात बाटे कि नाही सोई परी हन? दुलहिनिया, ए मोटकी, मोटकी रे! का है सासू अम्मा? हाँ अम्मा। नानी हरे, कई बजत है, हाँ? कई बजत है? राती के जूठ बर्तन अबे तक हमरे दुआरे परा बाटे ऐसे। बतावा, तोधन के लाज शरम लागत है कि नाही? दुपहरे सोवत परी है तोधन। अरे अम्मा, रात भर पेट पिरान है, खेते दौड़त रहे लोटा लइके, नींद नाई आवत रही रात भर अम्मा, सबेरा हवा आँख लग गवा। रोज त कमवा होई जात रहा अम्मा, आजे नाई भवा, तबियत नाई सही रहा, यही से नाई कई पाए। तोधन एक चक्कर में हम बीमार होई, हाँ? तोधन की बीमारी रोज के है, आजुक ना होई। अम्मा, हमार मूड़ पिरात रहा, यही से हमें रात भर नींद नाई आए, हम सबेरावा आँख लग गए, हम सोई गए अम्मा। अब ऐसन गलती कबो न होए अम्मा, हम सबे न सोउब अब दोबारा, ऐसन गलती कबो न करब। कान खोल के सुन लेत जा, अगर हमरे घरे में रहइ के होए तो हमरे हिसाब से चलइ के परे, नाहीं तो हमरे घरे में रहइ के जरूरत नाहीं बाटे। आपन बोरिया बिस्तर बांधा और यहाँ से चल दे बना। हमरे घरे में कउनो जगह नाहीं बाटे केहू के। इनके सब एक चक्कर में हम बीमार होई, हाँ? हम बीमार होई। अरे ई प्रभा देवी निवास है, प्रभा देवी निवास। एमे हमार मर्जी चले, जवन हम चाहब तवन करब। अरे अम्मा, उ तबियत खराब होइ गई रही त। आहाहाहा, तबे त कहे, काहे जोरू के गुलाम बोलेन काहे नाई? अरे जोरू के गुलाम आहत गया ना तू सभे, जवन मेहरी कही उहे त करत जाबा। 10 मिनट के अंदर हमें चाय लियाई के दा, नाहीं त देखा हम का करी थे। हाँ अम्मा, लियावत हई। अरे अम्मा, तोके ऐसे नाई करे चाहत रहा। भौजी लोग रोज तो सुबेरे उठ के काम धाम कइ लेथिन, खाना पीना बनाए लेथिन। तबियत नाई सही रहा अम्मा, यही से नाई उठिन। जाए दे, काहे गुस्सात है? कहे तो हम एक दिना बनाई देई। काहे बनाई लेबू तू, हाँ? काहे बनाई लेबू? दुद्दू पतोह केथा बिदा लियाई है हम, हाँ? घरे में केथा बिदा लियाई है, इनका सभी के देखे बिदा? अरे तू टेंशन जिन ला, हम इनका सभी के ना ऐसन हाल बनाउब कि इनहू सभी का जानी। और तू काम धाम करू जिन घरे कउनो, बताई देत ही साफ बात। तोहे दूसरे घरे जाए बाटे तो दूसरे घरे कहू। जब तक अहू घरे में ऐसे रहिला, समझू? ओकरे बाद फिर ससुरे जाए के बाद तो करहिन के बाटे कुल। का बताई, हमरे अम्मा ना कुछ नाई समझत। इतनी अच्छी हईन हमार भाभी हरे, लेकिन हमार अम्मा, जाए द, अब का कही हम। अरे सुना, कहाँ जात हो तू? जात है हम अपने नैहरे। अरे तू हमका छोड़ के मत जा, मत जा हमका छोड़ के। कैसे रहब तोहरे बिना हम, हाँ? कैसे रहब? हमें छोड़ के जिन जा। जब तोहार माई इतना कुछ सुनावत रहिन हमें, तब तो तोहार जुबान नाई उभरी। अब कहत हा हमें छोड़ के जिन जा, हम ना रह पाउब तोहरे बिना। हम ना रुकब, अब हम जात ही तो जात ही बस। हटा हमरे रास्ते से। अरे मोटकी, चहिया लिया रे। अरे हमरे मैया, बूढ़ा बुलावत हइन। भागो। चला, जना अम्मा हमरे सही टाइम पे बुलाइ लिहिस, नाहीं त हमार दुलहिनिया हमका छोड़ के चली जात त हम कैसे रहित अपने मोटकी बिना। अरे भाग्यवान, कहाँ जात हू? जहन्नुम में जाई, तोहसे मतलब नाई बाटे, समझा? अरे रे, हमका छोड़ के जिन जा, जिन जा हमें छोड़ के। अब एक कहत हा तू जिन छोड़ के जा हमें। जब तोहार माई इतना कुछ कहत रहिन, तब तोहरे मुँह में छेद नाई रहा, तू बोल नाई पावत रहा अपने माई के। अरे अब हम का बोली, छोटवार होई के हम बोलू नाई सकित ना कुछ। अम्मा के विषय में बोलब त कही कि मेहरी के पक्ष लेता है, तोहरे विषय में बोली त तू कहबू महतारी के पक्ष लेता, नहीं बिना हम शांति से खड़ा रहे। अरे जा, तोहरी के नाई हम बहुत देखे, जा, जैसे करता है ना वैसे ठीक है। हम यहाँ घरे में रुकबे न करब, बस बात खत्म। अरे नाही नाही, हमें छोड़ के जिन जा। अरे आए रे, चहिया कहाँ बा? अरे हमरे मैया, भागो। हो, जना बची गए भैया, बची गए। जना सही टाइम पे अम्मा बुलाइ लिहिस, नहीं चली जात हमार दुलहिनिया। अगर चली जात तो हमार का होत? अब का बताई अम्मा, कैसे समझाई? अम्मा के बोले के जाब तो हमें इनके घर से बहरे निकाल दे। अम्मा, ई ले चहिया। का रे, ई कैसन चाय बनाए है? न में दूध जनात बा, न चीनी जनात बा। अरे अम्मा, उ तो तोहरे सुअर हो ना, इही से हम कम चीनी डाए हैं चहिया में। भतार काटो नहीं त हमका इहे फीका फीका चाय पियावत ही। बतावा ला, जौन दो चार दिन हम एक्स्ट्रा जिए के और हम जल्दी मर जाई। ये चाहत है तो धन, हाँ? ये चाहत है तो धन? अरे, ई प्रभा देवी निवास है, एमे केहू के ना चले। हम जौन चाहब उहे होए, समझ गए कि नाई? जा दूसरा चाय बनाए के लियाओ और खूब बढ़िया से बनाए। न एमे चीनी न जनात बा, न दूध जनात बा, न अदरक इलायची जनात बाटई। पैसा कुल बचाए के नैहरे लइ जाबू का अपने बाप के लगे?